ई त बौरान रहे, जान परत है कि फल के दुकान खोल के बैठ गए। का करे इतना खर्चा बर्चा करेउ, मुताब भर लाए होतेउ। अरे तो का भय, कहाँ बहिन के यहाँ रोज रोज आवे का रहत है? अरे तो हमार भैया 16 ब्योंत कइ के लाए हुआ बहू, ओकरे नाते सोची था। कौनो बात नाई है, बहिन वहिन के यहाँ दिहे हमरे धन नाई घट जाई और बाढ़ी। हाय रे दादा, हमरे भावा के बिचारे का केहू नजर ना लागे। औ भैया रे, कौन जरूरी रहा रकम रकम का तरकारी लावे करिए? अरे तरकारी घर के रहा, तोहरे बड़की भौजी तूर तूर दई दिही, कहीं लिहे जाओ। हमरे बड़की भौजी बड़ा अकिल है, वनहू ना नजर आ, केहू नजर ना लागे। और तोहरे बड़की जिज्जी उज्जी कहाँ ही, और तोहार कुल दखिनहा उखिनहा, देवरान जेठान लोग? भैया दखिनहिया भी नावस कहूँ हैरान ही। यही कहत नाई रही अभी ठाड़े ठाड़े बूढ़ा कि कानी कहाँ हैरान ही जाई हेरी। औ जिज्जियो यार वार वही अब जैसे सुनिए दौरा ला देती नहीं है। हाय रे दादा, यही मोटरसाइकिल पर हमार भैया कान कैसे कुल लादी कला।